कोहू मिला नहीं, पेड़वा तो नहीं। कहाँ चला गए कुल? तो यार, का बात है, कुल कहाँ गायब होइ गया भैया? ये अजीब अजीब आवाज आवत है। का रे चिलगोजो के बियाह में का का है व्यवस्था खाए के? रंगीन रहत तो मजा आइ जात। नाही यार, सादे है। बहुत बढ़िया, बहुत बढ़िया। ई तो सबसे बढ़िया है, सादा रहे तो सबसे ठीक है। काहे कि गर्मी में यहाँ असलहा मसलहा खाओ ना तो हजम नाय होत है। सादा तो सबसे टॉप के चीज है भाई। अरे हाँ यार, सही बात कहत हौ। सही भाई, गर्मी में यहाँ ना मुर्गा मछरी ना अच्छा लागत है, हजम होए में बड़ी समस्या हो जाती। अबे साले। बात सही है, मुर्गा उर्गा खाए गर्मी में जिउ नाय कहत है। हाँ, सही बात कहत हौ भैया। हाँ, बतिया तो सही है कहत हौ, लेकिन जौन कलिहा झगरुआ के रे, ओमा तिलकिया में यहाँ मछरिया खायो रहा, उ बगैर मीने खायो रहा। हाँ यार, खाली तरी और भात खाएन ना। हाँ, हाँ, बात तो तू सही कहत हौ ना, जौन तरिया बना रहा, खाली पनिया के तो बना रहा। अबे साले। तरिया में कटवा कत के रहा? अरे नाई भैया, अरे गाय गोरू मरे रहा, वही का हड्डी रहा होई। अरे सारे, कितना मलिच आदमी है, का बोलत है? कल यार ठंड मौसम रहा, ऐसे हम खाई लिहन ना। अबे साले। काहे मतलब भैया ना, मौसम ठंडा रहता तब खाई ली थे। हाँ, हाँ, हाँ। तब सरऊ, काहे नहीं? रोज ठंडी रहे तो रोज पेलो मुर्गा मछली। अबे साले। का यार, तू तब बार बार चौकत का हो? अरे छाने छाने देला हमरा के खोद सरवा, बहिन तू सरवा, बकचोद सरवा। एका बार बार खोदत का है रे? खोदे में मजा आवत है यार। या सरऊ, इन्हें खोदे में मजा आवत है। इन्हें मजा चखाई दी? हाँ, चखाई दे। पकड़िए का? पकड़, पकड़, पकड़। नहीं, पकड़ के नुहराए का, नुहराओ सारे के। नुहरावत है, नुहरावत है। बस यार। आए रहा सरऊ गाड़ खोदे, खोद दिए जौन मेरवा के उनके गड़िए खोद नहीं होइगा। भाग गए सरऊ। चलो, चला जा, चलो। चलो, चलो। चल, चल। हियाँ, हियाँ, नल चलाओ गोली, हियाँ आओ। अरे दादा रे। और अभी तो रुको, क्लाइमैक्स अभी बाकी है। ई गड़िया में का होइगा है गोलिया? ऐठे हाथी। कुछु नहीं भा हो। कुछु तो भवा है, ऐठे हाथ धरे हाथ पे। का भा, सही सही बता, का भा? कुछु नहीं हो। बवासीर होइगा है, का लागत है? पचुआ थे देखो। सही सही बताओ, का भा वैसे खुनवा चुअत है, लाल लाल गिर गवा है? गड़िया में लकड़ी खोद दीन ही कुल मिला। लकड़ी खोद दीन ही? हाँ। कौन खोदिस ही? चलो बताओ। उजड्डा है, गंगू है, चिलरू है, कोकन है। अच्छा चलो बताओ, पहले बताओ उनका हम सबका। बेवफा तेरा मासूम चेहरा भूल जाने के काबिल नहीं है। वाह, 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 वाह यार। आहो कोकन, मुँह टेढ़ रहा, नहीं बोल पावत रही। नहीं यार, जैसे तू टेढ़ हो, वैसे सबका समझत हो कि टेढ़ है। अरे हमहू जाने कि सही टेढ़ रहा। ये ना हो कि पिंगिल पादब जरूरी रहा। नाही, कहा के मतलब ना ओके मुँह खराब रहा, ना चेहरा खराब रहा, वो कैरेक्टर लेस रही। कहे के मतलब है ओके दिल टूट रहा। हाँ, ये सही कहा था। अरे तू बहुत खूबसूरत है लेकिन तू सब छोड़ो, पहले ये बताओ हमारे लड़का गाड़ के खोद दीन है? भाई पूछते ना क्या खोदा है? एमा बताओ क्या खोदा है? ये चारों जने खोदिन। हम अकेले थोड़ी ना खोदेन है, ये चारों जने रहेन। काहे खोदे हो बताओ सबे? पहले उनसे पूछो कि पहले के खोदा है, पहले उन्हीं चालू कीनी। अरे तै खोदे है, ई बताओ काहे खोदे है, बताओ। दुइ चक्कर खाली खोदेन ना। चाहे दुइ बाजी खोदे, चाहे एक बाजी खोदे, लेकिन पहले तोहरे तो गलतियाँ है, तू ही तो खोदे है। पहले अपने खोदा था, अब बता दो, वही सब खोद दे, गिल्ला लेके आओ अपने बुलाए के। चलो घरे तब बताई। चलो हो, चलो, हम सब घर चला जाए। हाँ, चलो भैया, चलो। हम झोरत रहे, कहूँ हमार मुंदरिये हेराइ गा। का भौजी, का हेरत हो? हमार मुंदरिया के जाने कहाँ हेराइ गा। कसके हेराइ गा? अरे हम झोरत रहे भैया, के जाने कसके निकर गवा। आम के चक्कर में अंगूठिया गायब कइ दियो। तो हेरवाई दे भैया। का तो हेरवाई दी? हेरवाई दे तो। तो कुछ देबो कि वैसे हेरवाई देबे? का चाही भैया? अब देख लो अपने हिसाब से, जौन मन कहे तौन दे दो। वैसे तो जब सब जनता ही हो, जुग जमाना जौन में चलत है। बड़ा हरामी हो। अपने हिसाब से देखो, दे दो। तोरे कहे के मतलब का है? ओ भौजी, अरे कहे के मतलब ये है कि सोने के अंगूठी हेरान है तोहार इतना महंग, अगर 100-50 रुपया दे देबो तो गरीब थोड़ी ना हो जाबो। हाँ, तब यही मेरे के कहो। अच्छा, अच्छा, तो तू का समझू रहा भौजी? हम कुछ दूसरे समझ गए ना। समझू तो सही रहा, लेकिन बतिया हमहू घुमाए लेकिन बच गए। भौजी, 500 रुपया से कम ना लेबे। अरे अच्छा, चलो पहले हेरवाओ तो मुंदरिया। ठीक। कसके हेरवाए दियो भौजी। अरे भैया, आम के चक्कर में यहाँ गिर गवा। महंग रहा? तुमने कौन सस्ता रहा भैया? प्योर सोना क रहा का? तब? ज्यादा वजन रहा का भौजी? तब भैया, 1 ग्राम के रहा। का हो भौजी, का भा? मुंदरी हेराइ गा भैया। मुंदरी हेराइ गा? अरे यार भौजी, आम झोरत रहे, पहिरे रही तो मुंदरिया यहीं गिराए दीन कहूँ। आम झोरत रही, हेरवाई दीन? हाँ। हेरवाई दी का? खोजवाए दो, लेकिन हिस्सा ना देबे। हिस्सा? हिस्सा पे खोजत हो का? और का भौजी, कहीं नहीं दिए। महंग अंगूठी रहा यार। हाँ, तब हेरा जाए भैया। तो हेरबो तब्बे मिली यार, उल्टे रहो धरे यार, बार कुल पतवा तवा। अरे का हेरत हो भैया? मुर्गी सोने क अंडा ही में दे गई रही, वह हेरी थे। सोने क अंडा दे गई रही? हाँ, मिलत नाहीं है, ये उसी रोम दे सकूँ, वह। नहीं यार, झूठ बोलत है। सोने का अंगूठी हेराइ गा भौजी के। मने हम वो हेरी? हेरवाई ले भैया। हिस्सा उस्सा के चक्कर में ना रहो, मिल जाए तो इनाम के जौन रखा है इनाम। अरे हेरवाए दी थे, एक दिन बकरा उकरा खवाए दियो। ठीक है भैया, खा लियो बकरा, कौन बात है। अरे भौजी, कई ग्राम के रहा? 1 ग्राम के रहा भैया। 1 ग्राम का है? हाँ। अच्छा, हेरो भैया, हेरो। तो सब है का हेरम बाजा भैया? हैं? का हेरी थे? ये बताए दे यार, का हेरत हम? का हेरी थे? टिटहरी का अंडा हेराइ गा है। मारब सरौ ढमढ़ियाई जाबो। भौजी, तू अंडवा हेरत हो? नहीं भैया, हम अंगूठी हेरी थे। अंगूठी गिर गा हो? अरे, हमहू हेरी, कुछ मिली का? हेरो भैया, मिल जाई तो पहले मुंदरिया। ए, हेरे कोई हेरो ना, तीनों जने निकल लो। पहले हमार बातचीत होइ गवा है लेन देन के। अरे, इनमवा मिली भौजी? हाँ, मिली भैया, हेरवाओ तो पहले। नहीं, तुहिन लोग हेरो, हम चलित है। नहीं भैया, खोजवा ले तो जाओ, हेर देव मुंदरिया हमार। ठीक है, हम हेरब तो, लेकिन हिस्सा ना बटी कोई के। बैगन। तो के ले आता? तू लोग हेरो, वो मिली उली नहीं, हम जाइत है। मेरे को जाना पड़ेगा, मेरे को जाना पड़ेगा। कौनो नहीं देखात है। कहाँ चला गया कुल मिला, वही तो हेरत रहे। आय? एको मिला नहीं रे, पेड़वा तो नहीं। कहाँ चला गए कुल? तो यार, का बात है, कुल कहाँ गायब होइ गया भैया? ये अजीब अजीब आवाज आवत है। ओ, डराइ गए पोकन, ओ, डराइ गए, ओ। अरे यार, इन्हें का हो गया? अरे यार, लगता है भूत ऊत पकड़ लिया। अरे उठाओ, उठाओ, ले चलो, उठाओ, उठाओ, पकड़ो, पकड़ो, पकड़ो। पकड़ो, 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 पकड़ो। ले चलो, ले चलो।